देखो द्वारा मोहारा कस परा है, के जानी कहाँ गई बेटी चोदऊ, घरो नाहीं देखात है। कौनो मेर भगवान एक ठो दिहिन हा लड़िका, वैसे नीक अगर ना होते तो ठीक रहा, बेटी चोदे का बताई हाल। कहाँ रहे रे? चाहे जहाँ रहे, तुमसे का मतलब है? तुमसे का मतलब है? तब और का? मने सार चार ठो भैंस बान्ही ही, के खवाई पियाई? केकरे बल पा लइके आ रहे हो? हमरे बल पा कुछ न रखो, हम कुछ न करब, या बार उखाड़ के काम न करब। मने सार हमरे ना रहे के बाद के ली धना? हम लियब और के ली? तब तू वैसे लियबो सार, करबो ना तो वैसे दे देबे। पान खाब, दारू पियब, घूमब, जौन तुम उखाड़ के उखाड़ ली। हाँ। हाँ। जब तू हमें तू सत्यानाश करे में हमें लाग हो सार, अपना तो मिटबे करबो, हमहू मिटा के बैठा देबो। हमें समझे के चाहिए, लेकिन तू केतना मेहनत से धन बनात है सार। अरे जानी तो मेहनत से, तोहरो बप्पा छोड़ के गए रहा तब। बप्पा छोड़ के गए रहा। हाँ। बेटी चोदऊ। जब घरे जा सारे, जा घरे, ओका भैंसे बाल के ना दे। जौन करे के कइ लियो। अब पुरनिया है गन देहिम दम ना ने, मुँह में मूत मारी लेटाए के, पटक के मारी। हाँ। बाथरूम बना वैसे मुँह तो जाओ। बेटी चोदऊ, सब बेच डारा, भैंस भैंसा लिहो, लंड धरा है लिहो। बेच बात सब धइ लेबे जेबे में यहाँ। बेटी चोदे के जानी कहाँ बैठा रहे, कौनो काम कहा तब सार लोग अकड़त हैं। बस नाहीं चलत है सारे, नाहीं मार बैठे हो, ऐंठ के चला गवा। देखो अब आई वह 10 बजे रात की बेटी चोदवा, 10 बजे के पहले ना आ सकत है। हरामी लड़के। सोचान हो? अरे यार, चार पाँच ठो भैंस बान्ही ही, तू तो गउँवे खो सारी बात जानत हो। बचपन से केतना मेहनत कइके तब धन बनायन, और एक जने अगर कौनो मेर पूजा पाठ कइके एक ठो भगवान देबो किहिन, मानेन दानेन तमाम, तो वह ससुर मुँह मा मूते के राजी हैं। कुछ जान पावत हो काका, अब जवान होइ गए है बड़वा तोहरे, ओकर बियाह शादी कइ दियो। बियाह शादी कइ दियो? और का? बियाह शादी कइ दियो, उनहू के सार के खर्चा देखित है, पतोहियो ले आए, उहू खर्चा देखी, कै खर्चा हम मूड़े लादी भैया? बियाहवा कइ दियो, सुधर जाई। बियाह कइ दियो, सुधर जाई? हाँ, सुधर जाई, अच्छे अच्छे सुधर गया है। और ना सुधरे तब? तब हो गया घर में बैठा ली। हमरे बिगड़ा रहा बियाहवा के, तैसे सुधर गए, वो बम्बई गवा। सही? हाँ। तब ना होए, कइ डारी? कइ डारो काका। तब लगाओ कहूँ कोनो जुगाड़ भैया। लगाइत है, लगाइत है। हाँ। ठीक है। तब लगाओ कोनो बताओ, अगर सटियारी मने हुए तो कइ डारब। भेजित है लड़का तो चाहे कुछ दी, चाहे ना दी, हम कुल घर ही लगा दे। हो जाए। हाँ। ठीक है, हम भेजित है। तब ठीक है दोस्तवा। हाँ, तो पठाओ कोनो का। पठाइत है, ना भैया? हाँ। पठाइत है। का करत हो भैया हियाँ खेतवा मा? अरे यार, जहाँ रहो, जहाँ आ जात, तोहरे बिलगात नाही, का करित है? अरे, देख रहन कि कहूँ साँड़ वाँड़ न तूर के हल जाए। अच्छा, ठीक है। अरे, तो काहे इतना रिसियान रहत हो भैया, तू हम नहीं जान पाए। एक बात बताई दी, तुहसे हम जिंदगी भर रिसियान रहन और रिसियान रहब। हाँ। तो का हमरे में कमी है भैया, काहे तू रिसियान रहत हो? भैया, हम में बहुत कमी है यार। कौन कमी है? जब से तू हमरे जिंदगी में आयो, जब से हमार जिंदगी तबाह होइ गई, मतलब बचपन ही से जान लो। मने तू, हम तोहरे जिंदगी में आए कि तू हमरे जिंदगी में आयो भैया? तू हमरे जिंदगी में आयो है। हम तोहरे लड़का का करे हमें पैदा करे? ना तो हमें काहे तू पैदा कियो? हाँ। का बताई, आज के जमाना लड़कन से बतवाए लायक नाई है। अब जहाँ जा यार, जहाँ सारी बात बताई। झांट सुलगाए रहत हो। झांट सुलगाए रहे। सुख से कहूँ खड़ा नाई होए देत हो तू हमें। खड़ा रहो भैया, जाइत है। जा, खड़ा रहो। जात हो। बड़ा कुछ सोचा ना मना, यहाँ होका नाई पूछो कि कहाँ आए है। तो बताइबो तो तू आज जुरते बहसे लाग्यो। गउँवा के एक ठो आवा रहा मनई। हाँ। वह जौन है गोबरा। हाँ। कहा रहा कि एक ठो तुहे खातिर रिश्ता लायन है। रिश्ता फिश्ता हमें ना कह दो क्यों लेके आवे, ठीक है? ज्यादा हमसे बकचोदी ना करो, जाओ यहाँ से। अरे सार, अपने जियत हम बिहावा सदिया कइ दी तोहार। नाहीं, तू मर जाओ तब हम करब, तू जीबो ना तो बिहावा में हम स्वागतियो ना सही मनाए पेबो, ओहू में अंदरवा हल कहबो, चौ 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 करबो। हद तोहार भला होए सार, तुहका शरम नाहीं लागा हमसे कहत ई बात आए? जाओ सार, मरो चाहे मिटो, हम नाहीं बाझा हन तोहरे मइहाँ। यही करे आए। लाओ अपने मलवा से बतुआई, बप्पा और सप्पा जाए भाड़ में, करब तो बिहावा हम यही से करब। हेलो, अरे कहाँ बिजी रहत हो? जब मिलाओ जब काट दियत हो। अरे तो हम का करी, जब तुम्हें हम मोबाइल दिया हन सैमसंग गुरु 1400 के, तो का लुकवाए रहा करो वही, अगवा खोस लिया करो ना, तो वहीं रखा रही, ओकरे बाद जौन है, जौन रहे बतुआए लिया करो। तो अब फोन उठ जाए के चाही। हम तुम्हें दिलो जान से चाहित है जानू, तोरे बिना रह ना पाइब हम। हाँ, अरे आज हमरे पप्पा कहा रहे कि रिश्ता आवा है। बस, तब तू काहे टेंशन लेती हो? हम नाई करब। अरे हमें कहीं तक चाहे बाल दिए ना करब। के आएगा बप्पा? अरे यार तू कच्चा क्या यार, तू रखो बप्पी मिलाए। अरे काका, कहाँ जात हो काका? अरे, ई भंगार कइ डारिस बेटी चोदवा चलाए चलाए भैया, स्टार्टे नाहीं होत ही, कहन हा चला जाइत है, साग सब्जी ले आई संझा रहा। कहो तो हलिया। अरे हलिया बहुत ठीक, हम बहुत नीक रिश्ता तय किहा रहेन, सब बेकार होइ गए। अब हम ना करइबे। का होइ? अरे वो बड़वा तोहरे वहीं पुलहा के खलवा बैठा है, एक ठो बिटिया से बतुआत है, बहुत गलत गलत बतुआत है काका। सही? हाँ, अब हम केहू बहिन बिटिया बझइबे नाई। नाही, मेरे काम ना करो भैया, बड़ा भरोसा। सही बताई है। हाँ। हाँ, चलो दिखाई दी चाहे। सही? हाँ। चलो तो, चलिए। चलो। देखिए तो कहाँ है। चलो तो। मारी सार का दोई हाथ है, कनपटिया पर सघाई जाए बेटी के तो। ला फिर से मिलाई देखी तो। हेलो, अब से तो केउ ना है वैसी? हाँ, तो सुनो बतुआ बढ़िया से यार, तू काहे कच्चा किया रहा? अरे तुही से बिहावा करा। तो काहे? नाही, एमा कौनो दुविधा वाली बात नाहीं है। करबे तो सिर्फ तुही से करब, और ना होई तो तुम्हें भगाए ले जाब। ई बताओ भैया, ई कैसे बतुआत हो? अरे यार, एक ठू रहा यार, कहूँ खेते में साँड़ रहा तो कर ना होई तो बजा भगाई दिया एक जने। गोबरा हमें सारी बात बताइस ही तोहार। कौन बेटी? सारा करतूत बताइस ही कि का करत है वो। तब्बे तू दिना भर हैरान रहत हो सार। कवन बात भैया, ऐसा कोनो बात ही नाहीं है। अबहीं फोनो में कैसे बतुआ रहे हो? अरे एक ठो दोस्त फोन किया रहा, कहा रहा कि तोरे खेतवा में साँड़ है, तुम कहना ब्याह तो भगाई। तू दोस्त से बतुआत हो तो घरे बैठ बतुआओ। हाँ। हाँ। तो घर बेटी तो मारे इज्जत ले लिहो भैया, तू लाघाओ। देखो एक बात बताई था, मारो ना, हम जाब कहूँ बूड़ बह जाब। लंडस बूड़ बह जाबो, जाओ बूड़ जाओ। हाँ, तो जाई था, ये लड़का ले ला, लड़का रहा जवन ठीक है। जब तू यही मेरे कहा तो अब जाई था, हम आत्महत्या कर लिया। आत्महत्या करबो बेटी तो तू? हाँ, करब। हाँ। झाट उखाड़ लेब हम, जाई नाक काट लिहो मारे तू। ना होते जिंदगी में, का जानी कहाँ से आई के जिंदगी। जा सारे बूड़ अब एक बात इहो बताई दी। जा। हम करब तो वही से करब जौने बतवा रहे हैं, जब अब बात खुल गए तो खुली गवा। करब वही से करब, अगर तुम्हें माने को मानो, नहीं जाई हम मरी। नाक काट लिहो भैया, नाक काट लिहो। मनबो की मरी? देखत हो भैया? नहीं काका, का ले चलो घर में बंद या का बताओ, मनबो की जाई मरी? तू जाओ मरो, हम ना मानब। हाँ, तब ठीक है। हम कहा जहाँ होई सार बियाह। नहीं तो हम जाई थे कूद के मर जाओ, मर जाओ, मर जाओ सार, मर जाए चाहे मर जाए जो ठीक है। लाड़े पर है घर और दुआर, बाप होइके सार जवान होइ गए, उनके शर्म नाहीं लाग, हमें दो झापड़ मार दीन। जब हमार मलवे हमरे साथे न रही, हमार जिंदगी जब झांट होइ जाई, तो एक काम करी भाई, कूद के ही नदी में जाई मर, और पाई जाए ससुरो उन्हों छुट्टी, रह जाए वैसे निर्बंस है सार। एक ठो बाड़ा पूत रहे न, हमार एक ठो ख्वाहिश नाहीं पूर कइ पाए। लेकिन यार, का बताई, बहुत तेज बहात है यार, मना तो नाहीं कहत कूद है। कूद जाए जीव पर तेज के ज्यादा। एक ठो लड़का है, हाथे के तरह नाई है, का बताई, झंखे नाई वरात है भैया। कहाँ जाई, जहर माहुर खाई ले मर जाई। साथ छूट जात सारे से तो नीक रहा। अरे यार, तू हियाँ का करत हो चाचा यार? तार लड़कवा यार, वो पा किनारो खड़ा नदिया के। नदिया किनारो खड़ा है? हाँ। सही भैया? चलो दिखाई, वहीं खड़ा है यार, पता नहीं का करे। गलती होइ गया रहा, दुई झापड़ मार दिया ना सारे। चलो देखा, चलो भैया यार, दिखाओ तो जवान लड़का वका मारे वारे नहीं चाहिए, चलो दिखाई। हाँ, चलो, कहाँ? मर जा, बचब ना, अब हमें केउ बचाए बचाए नहीं पइहे, चाहे जे होए, अब हम अब जाए कूदा है। भाग्या हो सारे, भाग्या हुआ का करत ही उचवप खड़ा? लाड़ ना आइबे, जौन हमार कहन है उहे बात करबो तब्बे आइब, जहाँ हमार शादी ब्याह हमें करे के वहीं करब हम, तब्बे आइबे। हुआँ हमें दूसरे ना ले जाओ फंसाओ, ठीक है? उतरिया हे सारे, उतरियाओ, जवन कहबे जौने करबे। आओ भाग्या भैया। झाड़ तो बहुत तोहरे ऊपर सुलगा रहा, आई था, लेकिन दगाबाजी हमरे साथे ना करो ना। अब की हम बिसुही नदी पे आए हैं, अब की हम जाब सरजू नदी में कूदे, आई था। आई गयो भैया। हाँ, के आई गए। इतना तोहरे दिमाग में कैसे ही बात आई गए? दिमाग में बात आई गए, अब ना उतरो ना, तो हम कूद के बह बूड़ जाई। जरा सरापा रहेन एक ठो भगवान दिहिन हा कौनो मेर तो हेतना तू गलत काम करे के सोच लिहो। तो हमार शादी हमरे पसंद का काहे नहीं तू करत? अरे सोचे ना कि कुछ दान दहेज मिल जाई, तो कुछ और हो जाई। हमें दान दहेज ना कि हमें वह हमें माल चाहिए जो हम पटाएं बस। करे को करो ना, हम जाई कूदी। बिरादरी में नाक काट लेबो हमार भैया, मगर अब का करब, तुहैं खत्ती चाहे जवन करा लियो। इज्जतिया कौन बिरादरी में है यार? तोहरे घरे क्यों खात ना है खाना यार? हम बलाय बलाय अपने क्रेडिट पर लेके आई थे। ठीक है भैया, कराए देबा और का। कराए देबो ना? हाँ, अरे जात बिरादर अपन ही हुआ है? नहीं, आपन नहीं हुआ, दूसर जात बिरादर हुआ है, लेकिन जात बिरादर से का मतलब है? हाँ। हाँ। अरे मानत मोहात ही तई का? अरे बहुत, इतना नहीं मोहात ही। हाँ। कि ले अइबे ना, तो तू ही खुद पसंद करे लगबो। ए भैया, माना जाए थे बतिया, का करी? मान जाओ, बाड़ा डूड़ा है सार, हरामी होते मानत हो कि हम जाई भैया, हम कूदी। पूत ना हुए तो बहुत ठीक है। सीधा बात बताओ। हाँ। मानत हो ना, हम चल जाए कूदी सारे यार। करवा दिए तोर बप्पा बस। करा दे, करा दे, का करब भैया? तब चलो घरे। बड़वा पूत बड़े हरामी होत है, माने परी दसवा। हाँ।